पसीना, गजब रे गर्मी का महीना। सैया हमारे एसी ले आए, ननद ने छोड़ा खाना पीना, गजब रे गर्मी का महीना। टप टप टपके पसीना, गजब रे गर्मी का महीना। ससुरा हमारे कूलर ले आए, सासू ने किया हराम जीना, गजब रे गर्मी का महीना। बड़की अम्मा, सही में गर्मी बहुत तेज बा, और आज तो सबसे ज्यादा बा। बड़की अम्मा, चाहे तहार कसम खाइ ली, बड़की अम्मा, सही कही था। हाँ, दहिजरू के पूत, हम्मा मारे के लपटियान है हो। हमार कसम असम ना खाओ, जाओ नहाए धोए लो दहिजरू के पूत, जाओ। अरे बड़की अम्मा, नहाए धोए से काम नाहीं चले, नहा के हरिया बैठो का, फिर गर्मी आवत नहीं होइ जात है। तब कैसे काम चले रे? सही सही बताओ। अरे बड़की अम्मा, हम तो कहत रहे हमार बियाह कराए जो, कम से कम ससुराल से यह गर्मी में एसी, पंखा, फ्रिज, कूलर कुल मिल तो जाई, और वही से मजा करा जाई।